सुखवा, अरे तनी देखी, कस दौड़ल्ला जात ही घरा सब जनी, जान पड़ल ओझा दइ दिहन हम। वह हमहूँ देखी था। का रे सुखवा, मने सोचे वाली बात है, इतना इतना रुपया दबाए धरे रही रे इनके लोग। अब कहाँ ठू पान पत्ता बिना तरसत रहन। जो 1 रुपया मांग ली तो मोटकी कहे, "ये हमरे एक चवन्नी ना, यहाँ कै रुपया कमा के दे दिया था।" बताओ, मने ई नहीं देखा तो चार के चारों जनी सयानी ही। हाँ, मारे डर के सभे कबूल नहीं। लेकिन दोस्तों खूब गठा, यह हिसाबन तो 3-4 लाख रुपया तो एक बैठउआ में पाए जावा जाए आज हो। हाँ। ऐसन करो कि अब इनके लोग तो माला माल कइन दी हैं, और 2-4 जून तो देबे करिहैं कुछ खाए पिए के, सीधा भूखा चलबे करिहैं इनके लोग के दिहल फल फ्रूट आए। ओकरे बाद जब जानो खतम होए वाला है, बस खाए पी के उहे बस चल दो घर की ओर। अरे तो यह कहिहैं इतने जल्दी इतना कैसे कमाए लायो? अरे नास कह दिया जाई कि काम धंधा मिलत नाहीं रहा और लौटत रहन हमरे लोग, तो एक ठो पेड़े तरे राही में संथाए लागेन तो वहीं एक ठो बैग परा रहा, तो ओका जब देखा गए खोल के तो वहाँ पैसे पैसा। तब कह देबा कि वह पैसा देखे के बाद तब फिर हम यह कहा कि अब एका लेके भाग चलो घरे, अब जान लो एका अब दयो दीन हमरे लोग का। ये सब ऊपर वाले कृपा है, बस यह समझ के केहू से पूछा जांचा ना आई गए। लगे हाथ बैग चोरवा के हमहू सुखवा भाग लिया। और देखियो चाहे इतनी ललचही कुल मेहररुआ आई मोटकी उटकी हमरे कि कहिहैं नीक करे झिनकू बप्पा। तब का भाई, ठीक तो है, हो आइडिया ठीक है। वह तो कही था, मने नास नहीं के घरे बना बना मेहरारू खाते कितना नीक मिलत रहा, खावा जात रहा। और वह खाना सजवा बना के अपने हाथ में खा के सूता जाता, कित्थू लाग नहीं लागत है। हाँ, हाँ, और का, सही बात है। अरे चुप रहो, चुप रहो, मंत्र पढ़ो, मंत्र पढ़ो, बाहर मुंह करो भैया, आवत है सब। अरे बाप रे बाप, बड़ा सामान हाथ में हो। हाँ। ये तो मोटकी, एकरे दाई इतना आटत है, हाँ? अब कौनो दूसर बाबा आज होत सही सही, तो लूटिन लइ जात नन का। सही कहो। आई गई, आई गई, करीब माई नहीं, पढ़ो मंत्रवा। दो मर्दे मंत्रवे भुलाई गई। रतिया भर वैसे रटत रहन मोबाइल से, झपकी आवत रहा। अच्छा ठीक, हम पढ़ी तो दोहरियाओ। श्री कृष्ण वासुदेवाय हरे परमात्मने। श्री कृष्ण वासुदेवाय हरे परमात्मने। प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। बाबा जी के श्री चरणों मा प्रणाम। वाह रे मोटका। हाँ, जियो, सुखी रहो, सौभाग्यवती भवा। बाबा जी हमरे तरफ से प्रणाम। बाबा जी प्रणाम। बाबा जी प्रणाम। सदा सुहागन रहो। ये तो बड़ा बड़ा सामान खाने पीने वाला ले। हाँ, एक दिन भेली उठाए नहीं उतना कुल। अरे, आज गन्ना वन्ना पेर गया है का? कोल्हार वोल्हार बसियार कटा रहा हो, हत्तत हत्तत भेली पीछे वाली लाई है। घर का है देसी गुड़ क्या बचवा? हाँ, हाँ बाबा जी, हमरे लोग के घर ही भेली वेली बनत है। बाबा जी हमारा लान के पहले आपे लोग भोग लगाओ। अब कुल मेर के तरकारी तूर के लाए कुल घर ही खुआए। रोज सींचा पाता जात है। हाँ, खाद वाद नावा जात है। हमरे लोग के घर के मर्दी मर्दा कत्थू लायक ना है, सब मेहररुए करेंगे। ठीक है बचवा लोग, रख कर बैठ जाओ, फिर उपाय बताता हूँ। अरे बाबा जी, ताजा ताजा फल है, अपने मर्दे से मंगाए हैं। बड़ा फल खिलाते हैं तुम्हारे पति तुम्हें, और देवरानियों जेठानियों को देती हो कि अकेले गपाट कर लेती हो? अब बाबा जी, अब इनके लोग का मर्द इनके लोग का थाम है, हमार मर्द हमार थाम है, थाम। अब बाबा जी, अब ये बम्बई में रहत ही मर्द के साथे शायद गाँव में यहाँ आई, तो वह कुल आदत परा है, तो इनका मर्द लावत है। हमरे तो झिनकू के बप्पा जब रहे तो अब जब तब लावा करत रहे, वो कहता भैया नहीं है। और हमरे तो कबो भूखी पियासी रह तब चाहे केरा सेव खाए मिले। नहीं, हमरे पैसा वैसा लगावा करत हम दिल्ली से, तो हम अपन मंगावा खावा करी थे। हाँ, लेकिन कोई किसी को देता नहीं है। नहीं, बवाल बाढ़ी, ऐसे अच्छा है कि जैसे जे सेट है ते सेट रहे घर में, और का। तो बचवा, सबसे ज्यादा कष्ट में तो तुम ही हो। हाँ बाबा, है ये है। काहे जो बाबा, घर का मालिक मिला हुआ है, जेठ बड़ी पतवानी कुल मलकई मिला है। और बड़े जने भले कटकटिया रहे, बहुत मुहात रहे, जो कहीं नहीं है तो लबड़ी चाहे आधी रात का लावा, लेकिन लावा चटावा करती। हाय रे मोरी मैया, ई हमरे घर का लबड़ी वाली कहानी कैसे तू जानत ही दुई परानी को? मनिया दादा, बताओ ले हाल। अबहीं जब से बियाह गौन भई 1 बाजी राती मा, उहो मन कह दे चक्के बिचक्के मा, तो वनही हमरे झिनकू बप्पा सूता रहे हमरे बगले, कहिन आज खूब बढ़िया चौरह रबड़ी बनत रहा, चीमर चीमर। तो हम कहेन, "हे अभी बंदव नाई होई, लौटे तो खाई। कैसन होते देखे नाई है, न चीखे है।" तब गए रहे हम चिखावे देखावे मारा आना। तो ई राज का बात तू कैसे जानी, हमरे दुई परानी जानी था। हमहू ना आज तक कुल जानत रहन जीजी। हाँ, हमहू। अभी तो बाबा ही बताए पइहैं कैसे जानी थे। नहीं बाबा, बाबा कुल पता है। अरे बाप रे बाप, ई तो दखिनहिया फंसाई देहिस हो। हम खुदे नहीं जानी थे कि आधी रात का लइका आ रहन रबड़ी और मोटकी हमरे खाई रही और वो लाइट बुझाए के दोनों परानी सूता रहन, रात की बात हुआ। तो ई जानत कैसे ही मर्दवा? अब हम का बताई? कुछ न बताओ, कुछ बात बनाई लो। हाँ, वह कराई परी। हाँ बाबा, ये राज का बात मने ये कैसे जानी, बतावा जाए? का बताओ का बाबा तो कुल बता लिए। तब का? अरे देखो, ये पति पत्नी के आपसी मामला था। आधी रात को तुम्हारा रबड़ी खाने का मन कर दिया। अब तुम्हारे पति गए कुछ समझ के ही कि चलो कभी खाई नहीं है और ताजे बना था तो लाओ ले आऊं। उठाई मोटरसाइकिल चुप्पे से लाई के दे दीन तुम्हें। लाइट बुझाकर तुम खाई थी। हाँ बाबा, हाँ, सही कहा, सही कहा। लाइटिया बुझा खाए रहन। ये हमारा के बद उठू देवरान जेठान गाँव में तो झाँक साँक ले राती के जंगला जंगली कहीं। हमरे पल्लवा जौन लाग है, ओमा पर्दा टांगा नहीं है, तो इससे व्यवहार फाट है। तो वहू कहीं जो झाँकत है तो सीधा हमार खटिया देखात है। तो ही मारा हम कहन कि लाओ लाइटिया बुझा खाई, तब वो लागत है जो देख लिया। चौका हम ही वही पल्लवा कड़रिया कहीं झाँक्यो कि देखी जीजी के लाइटिया काहे बुझाई है। मनो फ्यूज होइ गया का बलबवा। तो हो जात रहन मने बाथरूम करे, तो वही बेवरा कहीं झाँकेन तो लइटिया बुझावा रहा, बाकी चुट्टे चुट्टे चाटे के बाद कहियो, "अरे झिनकू बापा, पहली बाजी खाएन लबड़ी चौरहा, लेकिन बहुत बढ़िया लाए रहे, इलायचियो डारा है और खुरचुनियो चीमर चीमर।" अहि रे मोरी मैया, अरे दादा तू बड़ी पैतड़ेबाज ही। हाँ मने बताओ, मरद मेहरारू अपन काव करत, काव नाई, काव खात, काव पियत, झाँके के चाही? अरे वो दखिनहा कहाँ नाई पहुँच जाती सुमत। आ दादा हम जात रहन बाथरूम करे तो वैसे झाँक परेन कि जीजी मनो फ्यूज होइ गया और का। तो अनिहारे कुछ देख थोड़ा ना पारेन, वैसे बस सुतत का अपन बुझाई दिया करेंगी। बकिर तो एक आध घंटा जरूर जलाए रहती। अब वही दिन देखेन जल्दी बुझाए गा तो कहीं झाँक परी, तो चुटुर चुटुर चुटकावत रहे, खटर खटर चम्मच बजावत रहे प्लेटे मइहाँ। अब मुँह से बोली तो कनवा सुन लिहन, और देखात थोड़ा रहा जब लाइट बुझा खात ही, खाली कनवा सुन के जाने रहन लबड़ी पेली। अरे मोरी मैया, पेली कहा थी? अरे वह मने खायू, जौन मेर बोले नहीं हुआ तुम मुँह से निकली। और देखो तो, अरे बाप रे, दखिनहा कहा जात रहन बोला। और देखो जो पीछे तुम खड़ी हो, सर पे पल्लू रखे गिरता नहीं है, जैसे फेविकोल का जोड़ा है। तुम तो अपने आप को सुधार लो। कोई भी पति पत्नी क्या कर रहे हैं, क्या नहीं कर रहे हैं, कहीं ढुकारी नहीं लगना चाहिए। हाँ, ये कुल महापाप है। नहीं बाबा जी, अब आज के बाद कबो सुने हो, देखे हो तो कहो। अरे मने मैं तुम्हारे घर जाऊंगा देखने, कैसी बातें करती हो? अब बाबा जी, मनहू का कुछ ऐसा अंतर मंत्र फूंक दियो ऊपर कि जो कहू देखहू चाहे और सुनहू जाना चाहे कोनो बात, तो कुछ इनके सुनावे ही नहीं करे। अहिया मोरी मैया, बाबा इनके कहा हमें बहिर बहिर ना किहा। नहीं, तुमको बहिर नहीं करूंगा, लेकिन चेतावनी दे रहा हूँ, अगर तुम्हारे घर में इतनी औरतें हैं, किसी के भी कोठरी को अगर झांकने की कोशिश की, तो जल्दी आन्हर हो जाओगी, चश्मा लगेगा, आँख फलवा उठी। नहीं बाबा दादा, हम कहू नहीं झाँकब, जो हमार आँख दीदा बचा रहा। हाँ, तो बाबा के बात याद रख। याद रही, याद रही, याद रही। लाओ, जो जो रखी हो चढ़ा दो, चढ़ावा। अब बाबा जी उपैया बताई दियो कुल, कौनो ऐसन उपाय बताई दियो कि हमार मरद काल से परसों भरे में घरे आइ जाए। अरे, अबहीं तो 3-4 दिन के खानगी लाए हो। का बाबा जी? सुनत बड़े जोर यहीं करे सुखवा। कही था कि 3-4 दिन का लइया ही खाए पिए वाला चीजन के लोग, तो 3-4 दिन रूम बैठे बैठे खाए लो, का करे फेंका जाई, फिर 5 दिन घरे चलो। हाँ, तो वही हिसाब से बताई दो। ऐसा है बचवा, माता जी कहूंगा तो कहोगी अभी 35-36 साल का ही, तो बचवा ही कह रहा हूँ तुम्हें। ऐसा करना। हाँ बाबा जी बताओ, जैसा कहबो वैसा करो। कितने दिन में चाहती हो पति चले आए? बाबा जी कहन नहीं कि 2-3 दिन के अंदर चला हमें दादा होई, कोनो सौती उती के चक्कर में परी हैं और बिलाई जाब। हम ऐसा मोटकी मोटकी कहा करत रहे, कहूँ दो बल्ला खड़िया गया होई, एक रोटी माधी आधी तोरी के खाई लेबू बर्दाश्त, दुइये लुगा में जिंदगी काट लेबू बर्दाश्त। नहीं मर्दे जबरदस्ती भेजवाए दादा, कमवा माने मर्दे साथे चली जाबे। हाँ, नहीं कोनो कहीं राख साख ली है, तो और जिंदगी व्यर्थ हो जाए, जौन एक और खाक मटान है और गली जाब। ठीक है, तो आज के 5 दिन तुम्हारे पति आ जाएंगे, 4 दिन तो भी चलबे करी जौन कुल लाए खाए पिए वाला। का बाबा, खाए पिए वाला 4 दिन चली? अरे, हमारा कहने का मतलब है कि तुम्हारे पति को कह रहे हैं कि 4-5 दिन के अंदर आ जाएंगे, हाँ, पांचवें दिन। और ये जो खाने पीने की चीज लाए हो, इसको कह रहा हूँ कि मतलब 4 दिन चली। हाँ बाबा, हाँ, ई तो चलबे करी दुई मनई। और बाबा जी, कही थे कि कोनो बड़हन कंपनी हमरे मर्द के देवाई दियो, कम से कम 50-60 हजार कमा, 30-40 हजार में खर्चवन सलटत है। बिल्कुल, बिल्कुल। तो हमहू कोनो उपाय बताए दो बाबा जी, करा करी जौन से हमार सपनवा पूरा हो जाए, जौन चाहिए था। पांच तरीके का फूल लेकर एक लोटे में थोड़ा सा जल छिड़क लेना, ठीक है? और एक लोटा पानी में मने थोड़े जल छिड़के 1 चम्मच, और पांच रकम का फूल, थोड़े का अच्छत, थोड़े गुड़, दूब, थोड़े कोई हल्दी डार दियो, थोड़े शहद, और रोज ले जाके शंकर भगवान के थाने जल चढ़ायो, चाहे ठंडी, चाहे गर्मी, चाहे बरखा। अगर नियम से जल चढ़ाए ले गयो, तो धीरे धीरे तुम्हारे पति की कमाई में बरकत होने लगेगी। ठीक है बाबा जी, हम करब उपाय, लेकिन तो फुलवे नहीं क्यों हम तूरे देता, हमरे के यहाँ लगाई लो नहीं एको बूढ़ा। अब मैं उपाय बता दिया, वो सब तुम्हारा काम है, चाहे चार डिहवा सेर के लाओ, चाहे चार गाँव सेर के लाओ, हमें का। नहीं, नहीं बाबा जी, पूरा करब, पूरा करब, लड़कन दौड़ा दे, फेर लावा करिए फूल। बाबा जी, हमें कौन उपाय बताए, भुलाए गए। तुम्हारा तो कई उपाय है। अरे दादा बाबा, सबसे कठिन हमारा है। अरे तो अभी बताया कहाँ, जौन कहा थी सबसे कठिन हमारे है। सुनो ध्यान से, तुम अपने पति को चाहती हो कि अब कहीं कमाने ना जाए? हाँ बाबा जी। हाँ, तो तुम्हारे लिए ही सही रहेगा। अब बाबा जी, हमरे लोग को उपाय बताओ कुछ। हाँ बाबा। अरे तो पहले आखिर क्या करने के लिए यहाँ खड़ी हो, क्या करने के लिए मैं यहाँ बैठा हूँ? अपना काम ही तो कर रहा हूँ, थोड़ा धैर्य धरो। अब तोहरे लोग के बारी आई। इस जवार में कहीं कानी भैंस है? कानी भैंस? कानी भैंस तो बाबा जी बहुत हेरे परी तब जाओ कहूँ मिले। अब आप बाबा हुआ, बाप से ज्यादा क्या जानत है, आप ही बताई दियो। और हमरे लोग के जानकारी में तो कानी भैंस नहीं कहूँ देखे। हाँ बाबा, हमरे लोग के गाँव में नहीं एको कानी भैंस ही। कानी भैंस तो चारों चौहद्दिया नहीं हुई है। अरे तो बाबा जानत है ना, बाबा मदद कर दिए, बताई दिए। नाको नास नहीं के कानी भैंस कहन हो, देखो कुल कहती है, बाबा बताई दिए। तू हो कुल मेर बताओ ही लागत हो। ऐसन चीज बताओ जौन आसानी से पाए जाओ, भरमित रहा वहीं। कानी भैंस बताई दियो, तोहरे ऊपर थोप दी। जा बताओ कहाँ है कानी भैंस? हमें खुदे नहीं जानकारी है, हम सोचन कि लाओ ऐसन कुछ कठिन चीज बताई दी कि वहीं बाझ रहा है। नहीं तो कठिन चीज ना बताओ, ऐसन चीज बताओ जौन आसानी से पाए जा और ओका करें उपाय वहीं बाझ रहा है। यह बात सही है। सुनो, अच्छा कानी भैंस नहीं है तो कोनो बात नहीं है। कोनो ऐसन कुतुइन गाँव में बच्चा दिए बाय कि जौन तीन लड़के हुए और तीनों जिंदा हुए? ए, बुखरुआ कुतुइनिया तीन बच्चा दे, तीनों जियत मर्दवा। हाँ, तो ऐसे दिमाग से काम लियो, फंसे वाला चीज ना बतावे लागो। हाँ, तो कुतुइनिया तो जानी था बुखरुआ कि हम बियान हुए और तीन बच्चा और तीनों जियत सारे शेरों नहीं ले गए। हाँ, तो जाओ बताओ उपाय। हाँ बाबा, हाँ, हमरे गाँव बुखरुआ के तीन बच्चा एक कुतुइन दिहे बा, तीनों के तीनों जिंदा हैं। और इससे पहले दुइ तीन कुतुइन और बियान रही बच्चा, तो उन्हन के तो शेरे उठा लइ गए, लेकिन बुखरुआ वाले तीन के तीनों बचा हैं। अच्छा सुनो बच्चवा लोग, अब चुप मार के आराम से बैठ जाओ। ये जो सेव संतरा केला वाला लइके खड़ी ही। हाँ, हाँ, हमार जेठानी हुआ। हाँ, हाँ, परिचय कराए हुए तब जान गए तोहार जेठानी हुआ। तो इनको तो इनका उपाय बता दिया, और जो हमारे आगे खड़ी हैं, इनको भी उपाय बता रहा हूँ। तुम दोनों लोग बाकी रह गई हो। अब कुतुइन कुकरे के बच्चा का करे का है, उपाय बताइब कल। इत्मीनान से बैठ जाओ पहले। ए बाबा, ऐसन करो ना कि भेलिया एक ठो पन्नी में गठिया लेते, नाहीं तो अब ऊपर से कौनो चिरई हग दी।